उठा के तनी पूछबो? ए। का बा? ई बर्तन तू खरीद के लेके आई है? और का भाई, एका खरीद के हम लाए मार्केट से, अरे, सेठ राम दुलार हियाँ से। ई काकी काका के बर्तन है आटे कुल। सेठ राम दुलार हियाँ से का लाए, हमारे पास बिल बा, पक्का बिल है। ए, देखावा बिल, बिल देखा, बिल देखा। देखावा थे हम बिल। हाँ, देखावा। हाँ, रुका रहा। रुक जा यार, अबे पड़ोसन नहात हैं, उनका हमका देखे दे। पड़ोसन नहात हैं, तुमको तो झांकत, हाँ? रानी, तू कब आई हो हियाँ? अबे तुरंत ही आवत ही। हाँ, तो बतावा कि नाहीं? हाँ, तो कम बताई काई? उ पड़ोसन का है ना, उनके गोड़े में चोट लाग गई ना, वही देखत रहे। हाँ, तो पड़ोसन के बाथरूम में देखब जरूरी है, तुमके घरे ना जाके देख सकते हैं। वो ऐसे झांकत हा खड़ा हो मुँह लेके। अब बाथरूम में फिसल गए रहे ना, उनके चोट लाग, वो देखत रहे। हाँ, हाँ। तुहिन देखबा तो उनका चोट ठिकाई जाएगा। नहीं, तू देखबू? हाँ, तो हम मेहरारू है, मेहरारू मेहरारू देखी, हम देखी कि तू पड़ोसन जाई झांकत हा। हाँ, तो हम उनकर पड़ोसी है, ठीक बा? अरे, तोहका देखाइन क्या तो लगे जाई देखे तो का पेड़े काहे झांकत हा तू? केहू के दुख दर्द में ना तो देखे के चाही। चला, बड़का यह देखै तू। कहाँ चलू भैया, तू बिजली गिरावत हू? अरे यार, धनतेरस है। धनतेरस का हम नाची, पैसा उड़ाया, बड़ा मजा आया, पैसा उड़ाया, बड़ा मजा आया। होई धनतेरस, खुश हो जाऊ। अरे दहिजरू के नाती हैजा गाड़ू, तोका नाचे के नाई कहत हई, बजारे से सामान लियावे का है धनतेरस के। धनतेरस है? हाँ, धनतेरस है। बजारे जाए के झाड़ू लेहे आवा, बढ़नी लेहे आवा, बर्तन नया नया। हम तो सोचे बैरिया वाली तेरस है, जौन हम बैरिया ओरिया खरीद के लावत हन। ऊ तेरस ना होई, धनतेरस या, ठीक है? मतलब धन उड़ावा जाए के। हाँ, धन उड़ावा जाए के, एक बार उड़ौबो तब तोरे घरे में धन के वर्षा होई लागी। जब हमारे पास धन रहे तब उड़ाऊ ना, ई बाल्टी और तसला, नया नया बर्तन, झाड़ू, पोछा, ई सब ना आए, अपने घर में पहले से रखा है। हाँ, तो ऊ पुरान होइ चुका है। हर साल धनतेरस पे नया नया सामान चाहत है, तो नया सामान जाए के लेके आवा। मतलब जरूरी है नया नया सामान ला? बिल्कुल जरूरी है। तो एक काम करा, चला तोहका बेच के दूसर मेहरारू नहीं ले ले। अपने माई के बेच के जा दूसर महतारी लेहे आवा। अब फालतू बात ना करा, अबे तुहिन काहे? माई के नाम लेहे तोरे छनछनी बाढ़े लग। अब भाई तुहिन बोलू हा, हर सामान नया चाही। हाँ तो? जब कुल सामान नया चाही, तो हमका मेहरारू नया चाही। हाँ, तो भोग नया भतार चाही। ई कैसे, ई कैसे ना, ई ना हो पाए। काहे ना हो पाई? एक काम करा, तू जानता हूँ, यहीं घरे रहा, हम जाते हैं लेके आई थे बाजार से। कहाँ तू अकेला ही जाबा, तोरे साथे हमहू चलब। अब हाँ बाजारे जाबा, काव लेबा, काव न लेबा, उल्टा सीधा लेके चला जाबा। तोरे साथे रहब तो हम बढ़िया से अच्छा से दाम कम करवा के ले लेब। मतलब हम पागल ही? पागल तो है यही है तू। तबे तू हमारे साथे आए नहीं गया। हाँ। अगर हम सही होते ना, तो अच्छे से देख ताक बियाह करित। अच्छा, अच्छा, सही होता तो पड़ोसन के देखता ना, जो नहात यहाँ बाथरूम में। देखा, तू ना जाबू, हम जात ही, जौन जौन तोहका लेके बा, हमरे लगे व्हाट्सएप पे मैसेज कइ दू, हम ले लेब। स्वामी देखा, हम तहा मेहरारू ही, हमका बजारे लियाए चला। नाही भैया, हमरे परिवार में मेहरारू बजारे ना जातिन, लवंडा जातिन, ठीक है? हम जाब लेकिन। तू जा घरे लौट आ। हम कहते हम तो साथे चला। जौने गोड़े आए हो, वही गोड़े तू वापस जा, हम जाते बाजार, सीधे सामान लेके आए थे। मैसेज करा। हमका ना लिया जाबा तू। हुकुम डोलाए दे, धनतेरस है, जा नया नया बर्तन झाड़ू लेके आवा। चलते यहीं से चोराई ले भाई, ओकरे बाद जौन हो देखा जाए। अगर कहीं पुरान है, कह दे भुआ दुकाने पुराने मिलता रहा। कम देख ले का मैसेजवा के बा, अगर गलत लेके चला जाब ना तो वो ऊपर से डांटे। चिमटा, चिमटा मिल गई। चम्मच, चम्मचो मिल गया। कराही। इतना मैसेज कइ देहेन, इतना बड़ा खर्रा है ना, दुकाने पे सामान नहीं मिले। थरिये। एडवांस भर लेते एक आध सामान, जौन हो देखा जाए। ई का लिखे हैं अंग्रेजी में, हमरे समझे में ना आवत का है। हैं? का लिख दे बा? जा देख, कदम आगे देखब। अरे समझे में ना आवत बा, कौनो आए न जाए। हे भगवान, अब की बार धनतेरस दिवाली अच्छे से मन जाए। कौनो आवत ना है ना, कौनो ना आवत है। रुका, पहले मोबाइल निकाली, तब मिलाई लिस्ट। का ई लिख दे हैं इटली? ई किस इटली का करे हैं? अच्छा, इटली बनवे वाली मशीन। इटली बनवे वाला तना काम मिल पाए। भदेली जस्ता वाली। पता न कहाँ से बुढ़िया निकिन आई, कुल याद करके लिखे बा। कौने के बर्तन है सरवा, अइसन लागे जैसे मुर्गा उर्गा बनाए रहा का शाम के। ऐसे कुछ कुछ महकत बा। और का? ई दुनिया भर के इडली, डोसा, पता न का का लिख देहेन, बड़का तावा हैंडल वाला। एमन तावा है ही नहीं बे। अब चली कतहूँ और देखी। वैसे तो मजे के बर्तन होए के बा। घरे चला जाए, रुको एक आध दुआर और देख लेई। आज गाँव के मनई बाटेन नहीं, आपन लहान हो जात, सब बजारे गए हैं। ई कौने घर है? नया नया बे चूल्हा सैंते बा। अब हमका लागत कुछ बनावउ जात बा। काहे से बर्तन चूल्हे के लगे रखे बा। जल्दी से लगे निकली, नहीं कौनो आ जाए। अब काम होए के बाद चली घरे। हलबला, ए हलबला, हलबला के माई, जल्दी आवा। जेतना सामानवा लिखे रहे, कुल लइके आई है, हाँ? हाँ, देख ले, अच्छे से मिला ले। तू जितना लिखे रहू ना, सब लेके आई गया ही। देख ले। तो बर्तनवा पुरान लागत है। पुरान लागत बा? हाँ। जवन दुकान वाले हैं ना, वो पुराने साल वाला स्टॉक रहा था ना, तो रखे रहते हैं, वही पोंछ दे देते हैं ना। ई केस बटुई उटुई लइके आई है तू? एका ना लिखे रहू का? बटुई उटुई हम ना लिखे रहे हैं, तबो लइके चला आई है। एका ना लिखे रहू? नहीं। हम जो ना लिखे रहू, एडवांस में लइके चला आई है तू। हमेशा चिल्लात रहतू, बर्तन बर्तन करत रहतू ना, यही खातिर ना हम कहे थोड़ा एडवांस ले चली। ई करहिया कैसन उज्जर और करिया बा दुई रंग में। ऊ ना दुकानदार के गलती है, उन्ने साले ना एक आध बार का है पुराना स्टॉक रहत है, ओका वापस ना करतेन, वही बेच लेतेन बहकाई के। ई बात बा? हाँ। और झाड़ुइया? झाड़ू भुला गया, झाड़ू भाई जाब संझा के, संझा के, संझा के। संझा के लगउबा? हाँ, झाड़ू, दिवाली वाली मिठाई और उ चिरई गट्टा। चिरई गट्टा, हाथी घोड़ा का कहा थी? हाँ, हाथी घोड़ा, चिरई गट्टा और का बोलते हैं ओका, लक्ष्मी जी के, गणेश जी के फोटो। हाँ, हे सुनता, हाँ? हाँ। तोका इडली के मशीनिया कहे रहे, ना लेके आया? इडली वाली ना मिली। ना मिली? ए, ना मिले तो बम्बई जाए के पड़े, शहर मिले थे। का जानी कौने बाजारे गया छिनारे, जैसे लागत कुल पुरान पुरान बर्तन उठाए लिया और जौन सामान मंगाया ओका ना लेके, जो ना मंगाया ओका लेके चला आया। यहीं अपने बाजार में गए रहे। अच्छा। इडली डोसा वाली मशीन ना बम्बई जाब तब लेके आउब। चला ठीक है, कहिए जाबा बम्बई तू? हे, हाँ। हम कहा थी ना, हाँ। चलते जौन मंगरू सोनार रहेन, हाँ। ओकरे की हमका आज एक ही झुमका देवा देता धनतेरस के। झुमका लेबू? हाँ। वैसे लटकाए हुए बे, 1 किलो के का करबू बेस्ट झुमका? ई तो पितरी आटे। तो? सोने के चाहिए। पितरी हो, सोना हो, चांदी हो, झुमका, झुमका। चला ठीक है, आराम कर, हम पानी लेके आवत हई तोका। जा, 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 मौज करा। जितना रुपया कमाए के धरे बाटी, मरबू पूरा सत्यानाश कर देबू। हर साल धनतेरस आवत है, कौनो जरूरी है हर साल सामानो खरीदे में? काव खरीदे भैया, काव खरीदे है? नहीं, नहीं खरीदे बाटी, कुर्सी काव है, एक जाई वापस कर दी क्या? अरे, यही एक कुर्सी तो खरीदे है, और काव खरीद ली हमार चिल्लात है? अगर हमरे लगे पैसे ना रहने, मरबू हमार बदनामी करा देबू। यही दुकाने से वही दुकाने, वही दुकाने से वही दुकाने, लुक, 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 लुक करत रहबू। हे देवाई दे, हाउ देवाई दे, जब देखा तब कूदत रहत हू। कहे तब एक सोने के झुमका देवाई दे धनतेरस के, शुभ होत सोना ले लिहा है, एक लोहा वाला चीज गाड़ी ले लिहो त उहो लिहा है, झाड़ू बर्तन लिहा है, खाली सुनौते यहाँ। कौनो जरूरी बाटे धनतेरस के सामान खरीदे आए और आने दिन ना सामान खरीदे जाते? अरे धनतेरस के दिन जौन खरीद जात ना उ शुभ होत है। अरे भगवान, हम तो अशुभ काम कर दे जौन तोसी बियाह कैले है। हाँ, हाँ, मान निकल रहा ना जौन हमार कुल शुभ शुभ चलत है। अरे हे जौन कनवा में पहने बाटू का गिलटी का है, ये सोने का। तो है ही है। रोज जवन है लड़ाइन करत बीतत है। चला। त्योहार एक दिन जवन है ना खुश रख सकता है एक मेहरारू के। भगवान का कर तू त्योहार बनाया, मेहरारू जितना कंकाई रहत ना, अपने मनसेधू को मार मार के खर्चा करवावत हन, उनकर पूरा जेब ढीला कर देत हन। अगर मारे होती बच्चू ना, आज जिंदा ना रहता, निपुर गया होता, अबले चला गया होता, सुत्ते रही बीत गया होता। अरे तू तो चाहते ही बाटू मार दे, लेकिन हम चलाक आदमी, सोइत ना राती के। सोइत ना, जागत रहत है राती के, पहरा देत हन। चला, मारे बाटू 450 रुपये के कुर्सी खरीदवाए दिन बाटू। चलता कहन का लखता हमका? अब। खरीद के हमका अगवा गए हैं। ई बताओ, आप खुश बाटू कि नाहीं? अरे भैया, का हमका बदे लाई दिहे जौन खुश रहबै? अब ला, धनतेरस में खरीदारी कइ दे, तब नाहीं खुश बाटू। अब ले रिसियान रहू, नाहीं जात रहे बजारे। हे देखा, हमका बदे कछु लिहे बाटा नाहीं जौन खुश रहबै। अरे, ती कुर्सिया केका बदे लीन बाटी? तोहरे बहिनिये बदे लीन बाटी। हमार बहिनिये हियाँ आके नेवासा नाहीं लेत हन, जौन तोहार बहनोई रोज लकलकाए के पहुँचे रहत हन ना, उनका बदे लेहे बाटा। सही एका बतावा। हाँ, तोसे साला बातें करब बेकार है। हाँ, त के कहत बा हमसे बतियाई के? एका हटावा ने, हग दे तोरे ऊपरा। हमरे ऊपरा हगे चल जाए, लेकिन तू बचा रहा। हाँ, हाँ, हम तो बचे ही। हाँ, बैठे रहा, कौनो दिक्कत नाहीं बाटे। देखा, झगड़ा नाहीं करते, एक लोटा पानी मंगावा। हम का करे पानी मंगाई? तोहरे मुँह ना, तू नाहीं बोला पावत बिटिया के। चलो ठीक है, चाय मंगावा। हाँ? चाय। चाय मंगावा, पानी मंगावा। बिट्टी रे, ए बिट्टी। हट सारी, गंधात बाटे। हाँ माई, का भा? चाय पीवइया है, लइया बनाइ के दइ दे, ढकेल ले। हम दुपहरिया में चाय ना बनवाई जाबे चूल्हा पे। अगर ना बनउबू त ना, दिवाली में नया नया कपड़ा न खरीदे आवे। बाबू काहे गुस्सात, हम तुरंते बना के लावत है दूध वाली चाय। हाँ, जल्दी लेके आ, जा, जा। तुम्हारे हिन, अब बजारिन से मूड हमार खराब करे बाटिन। खाली सबके चूरन देत है, कुछ खरीदता नाहीं। नाहीं। अब चाय ढकेल लेबा, कहबा पैसा नाहीं बिटिया, अगले साल लाई लूहू। हाँ, तो अगले साल लेबे करम। हाँ, लेबे करम। शांत रहा। बर्तनो कुल माई कहाँ रख दिहिन? हे माई, हियाँ आवा तो। बर्तनो पता न कहाँ रख देहे हिन, एको बर्तन देखात नाहीं कि हम चाय बने अपने मुँहे में। का बरबरात हू? हम कहते बजरी जात के बर्तनो ले गिरू का? बर्तनवा त कुल ही माँज के धइ गए रहे हम। हम खाए ले गए, जमीनिये खाए ले गई। बर्तन नाहीं एक्कौ? एको बर्तन नाहीं देखात है, नाहीं ना। इहो तो नाहीं है। हे बुढ़ऊ, बुढ़ऊ। का हुआ है महतारी बिटिया, डंका पीटे बाटू? कहत है हम कुल बर्तनवा ही माँज के धरे रहे, एको बर्तनवा ना देखात बाटे। अब बर्तन नाहीं है? नहीं। अरे ना भैया, हम कुल देखे हैं। ला, ला, जौने डर रहा, वही होइ गया। का होई बाबू? खूब कूदी रहू बजारे जाए के बर्तन ले अइबी त ना, घरे के बर्तन सम्हारी नाहीं पात बाटू, गई बाटू नया नया बर्तन ले, कौनो सरवा चोरी के लेके चला गा। पुरनका बर्तनवा चोरी के लेके चला गए? और का? हे भगवान, चला हिला के देखा कौन चोरा के लइ गए, कौनो गाँव में लइ गए होइहैं। हाँ, तब कौनो बताई, हम तोहर बर्तन चोरा के लेके आई बाटी। अरे हम चीन्ह लेबै अपन लोटा बटुई। चला सारे गाँव पता करी तू। चला। ए भैया। का है? का भैया, काहे इतना डेरात हैं? बोला, का बात है? कहत रहे भैया, जौन हमार कुल पुराना बर्तन रहा, कहूँ तुसे त ना लइ आई है? तोका हम चोर देखात है, हमरे माथे पे चोर लिखा बा। रुका, हम पढ़ लेइत, देखी लिखा बा। हाँ। बूढ़ा कुछ ना लिखा है, मिटकाई उठा है। अरे का हम इनका कहत है ये चोर हैं, बस ये तो पूछत ही। हमरे घर जितना बर्तन रहा भैया ना, एको देखात ना, हमसे बजारे चला गए रहे। हम सोचे कि जान तहार मेहरारू गोझियो झियो बनवत होए तो लइ आई होए, जरूरत पड़ा होए। अगर हमका से लइके आवे के होए, हमसे मांग के लइ आब, ठीक बा, चोर ना होई। हाँ? हाँ, तो खिसिया जिन, हम तोहका कहतो नाहीं है कि तू चोर है। अच्छा, ई बतावा, केहू के लइ जात नाहीं देखा? हम केहू के ना देखे, ठीक है? हम केहू ना देखे, केहू के। बुढ़ऊ, चला दूसरे खिए पूछ जाए। हाँ। अरे, कहाँ चली दूसरे खिया? आपन बर्तनवा चिन्हबू ना, इनका बर्तनवा कहाँ बा, पूछा। हाँ, चलो, चलो। कहाँ बा तहन मलकिनिया, तनी बोलावा तो। हमार मलकिनिया बा ना, ठीक बा, उ गई बा गाँव में। ये तो मलकिनी से ले दे क्या है, बर्तन से ले दे क्या है, इनका बर्तन कहाँ बा? अरे, दहिजरा के नाती खाना ये बनावत हन, इनकर मेहरारू बनवत ह, उ देखाए ना। काहे घर में नाहीं रहते, इनका नाहीं पता है बर्तन कहाँ बा? चुप रह जा। हाँ। जौन हमार बर्तन है, हमार मेहरारू ना अलमारी में बंद कर जात, ठीक बा? वही चाबी लेहे बा। अलमारी में नाहीं, कहता सारे पेटी में। हाँ, पेटी में बंद करत कभी कभी। ठीक है, हमसे गरीब ना होई, हमसे अगर बर्तन जरूरत होए ना, नया बर्तन खरीद लेब। चला ठीक बा भैया, जात है। चला बुढ़ऊ। चला दूसरे खिए। चला। हाँ, जा। आई हाथ गया ना। सारे न जौन है, कैसे हमरे दुआरे चला आयन और पहले हमरे नहीं आयन, कत्तो सारे हमका शक त नाहीं लाग बा इनके, हमरे ऊपर। हाँ? कुछ तो गड़बड़ी लागत बा। माई घरे रही, नाई कहीं जवन है रखाई, बर्तनौ नाई रखाई पाई, चोरी होइ गवा। ओए! कहाँ हेमलता, कहाँ कूदी बाटू? आए गई रहे रसी गाँव में सोहर गावई। ओहो। हाँ। कहत आई दुलहिन, हम बहुत परेशान बाटी। काहे के परेशान हो, तो इलाज करवावा। अरे, उ बात नाई है। उ बात नाई है, तब कौन बात है? हम सबे चला गए रहे कोरीपुर बाजार। उ तो बढ़िया बात है। सामान खरीदे गए रहे, लेकिन जितना घरे के हमरे कुल बर्तन रहे ना, कुल का जनी कवन चोराई लइ गवा। चोराई लइ गया? हाँ। अरे बहिनी, दिन दहाड़े चोरी होती बिया। अब का कही, कुछ कही नाई जात बाटे। हम इहे पूछत ही, कहूँ तू देखू त नाई? नाई बहिनी, हम त नाई देखे, हम त पूरा दिन वैसे अपने घरे नाई रहत, कहूँ इनकरे घरे, कहूँ उनकरे घरे रही थी। लेकिन हमार मनसेधू आज बजारे से बर्तन लइके आएन, बर्तनवा जैसे लागत कुल पुरान पुरान होई। पुरान पुरान लागता? हाँ। दुलहिन के जान हमरा ही होए। अच्छा, तुहिन सोचा, अगर केहू बजारे जाए त नया सामान खरीद के लाए ना कि पुरान सामान खरीद के लाए? हाँ, अपने मनसेधुओ से कहे है, तो कहेन कि जौन सामानवा बचत है, नाई खरीदा तो का दूसरे साल बेच लेथिन, तो एह साल बेच लेन, उहे खरीद के लेके हमार मनसेधू आई हैं। एक काम करा, चला देखा दे तू, अगर हमार होए ना तो हम चिन्ह लेबै। अरे लेकिन हमार मनसेधू तहार बर्तन काउ करे लिअइहीं? अरे रच के देखाई दे ना, हम कहते हमरो संतुष्टि होइ जाए। तू काउ कहे चाहता है? हम चीन्हे चाहते अपन बर्तनवा। अच्छा तो गाँव जा हेर ला, कहूँ के घर होबे करे, का जान कुकुर बिलार उठा ले गयो। हे, हे, हे दुलहिन, ए अपन कपड़ा ना चीन्ह पाउते, ना अपन चड्ढी ना चीन्ह पाउते, ना बर्तन चीन्ह पाई, खाना तू बनवे जात हो। चला ठीक बा। चला दुलहिन, चला आवा। ए काकी काका। हाँ। तू सब यहीं खड़ा रह जा, हम घर में से बर्तन लेके आवत हई। अगर तोहार सबके हो चीन्ह के अपन उठाए ले जात जावे। ठीक। लेके आओ बहिनी, जल्दी लेके आओ, चाय पियास लाग बाटे। हम तोहार बहिनी यही। अरे पतोहू लेके आवा। हमेशा चाय बरे जिन मर जा कर बाबू हो। अरे बताओ तो, अमल लाग है हमरे। हाँ, जहर के अमल लगाई लिया। ए काका, एमन जौन तोहार बर्तन हो चीन्ह के लइ लिहा, और जौन दूसरे खोए को छोड़ देहा। चीन्ह रे चीन्ह, तोहन खाना बनावत है, चीन्ह। अरे बुढ़ऊ, का चिन्है कहत हा? ई पूरा बर्तनवा आपन है, टोपवा करहिया। देखत हउ दुलहिन, कैसे तोहका विश्वास होइ गया कि तोहर जौन है मनसेधू बाजार से बर्तन खरीद के लाइहैं? तोहका नाहीं देखाता? देखत हउ तसली पचकी बाटै, अब भदेली देखत हउ अंदर जौन है माँ बिटिया माजे रही, भात लगा बाटै, कुल जूठे काटबा तब तू ना जान पाऊ। हम जानत रहे, लेकिन हमार मनसेधू हमका पढ़ाई दिहे। देख लिया, एहमे एक्को बर्तन सही लागत बा तोहका? कुल पुराना ही है, देखत बाटू, अब पूरा निशान परा बा। हमार है बर्तन। का कुरई दिहा, कुल भरा लइके चला। जानत हउ दुलहिन, ई कुल हमरा ही है। हम अपने मनसेधुआ से कहे है, तो कहे पर साल वाला बर्तन है, दुकान वाले हर साल बेच लेते हैं। तहार मनसेधुआ एक नंबर के निकम्मा बा। हम सभे आए हैं ना पूछे, कहेन हमका सके चोर समझे बाटू, हाँ? हमसे तोहसे ज्यादा अमीर ही। बर्तन कुल खरीद के लइ आई है, देहे बाटी अपने मेहरारू के, एक्स्ट्रा बर्तन। चोर तो देखे, लेकिन घर घुटना चोर ना देखे। वो बर्तन चोर। देखा कैसे टंगरा फैला के सोवत है, इनके होश चेत बाटै, यही खड़र भड़र होत बा। हमें क्षमा कइ दू, हम माफी मांगत हई तोसे। चला ठीक है भौजी, तोहार सहूर निक बाटे, लेकिन तोहरे मनसेधू के एकदम गेंढौरा सहूर बाटे। उठा के तनी पूछबू? ए। का बा? ई बर्तन तू खरीद के लेके आई रहे हैं? और का भाई, एका खरीद के हम लाए मार्केट से, अरे, सेठ राम दुलार खिया से। ई काकी काका के बर्तन है आटे कुल। सेठ राम दुलार खिया से का लाई, मेरे पास बिल बा, पक्का बिल है। ये देखा बिल, बिल देखा, अरे, बिल देखावत है हम बिल। हाँ, देखावा। हाँ, रुका रहा। बिल कहाँ बा? देखावा ना, देखावा का भा? अब बिल जौन है ना, बिल में हल गया। बिल में हल गया? हाँ, बिल लागत खत्म गिर गया। देखा भैया, बहुत झूठ बोला, अब जिन बोला, ई बर्तन हमार है, कहि दे कि हम चोराए के लइके आए रहे हैं। नहीं, हम चोराए के लाए नहीं, यही नया बर्तन लाई कोरीपुर बाजार से। नया लेके आए तू, सारे नया लेके आए, ई कुल का लाग है? स्टिकर कहाँ बाटे? अगर नया बर्तन रहत ना, स्टिकर रहत है। पहले हमार तू बात सुनो। हाँ। एक स्टील के बर्तन आवत है, एक जस्ता का आवत है, एक लोहे का आवत है। ई ना है चीनी मिट्टी वाला, चीनी मिट्टी वाला ऐसे करिए करिए होबे करत है। चीनी मिट्टी वाला? हाँ। बिट्टी चाट देखे में बा चीनी, चाट। हम का करी चाटे, तू चाटा। हम सच ना बूढ़ा में चीनी रिच्चो ना, ये सर झूठ बोलत बाटे। अरे भैया, अपन बर्तन है तो ओका का पता कि स्टील का है कि जस्ता का है? ई कराही के मारम ना, मुँह तोहार दोना हो जा, बताए ते तै समझे तोरे मेहरारू कितना नीक है और तै इतना गेन्हौरा है चोर सा। चल। फालतू बात जिन कर, हमार बर्तन। ए, झगड़ा ना करे के बर्तन है तो उनका लाई जाए दे, काहे तू हम छीन छीनवा कर। चला लइके, चला जा। लइ जाए दे। हाँ, लइ जाए दे। जात बाटे, फिर लौट के आऊ। ठीक बा काका, हमें क्षमा कइ दे, हाँ। का करे लौट के, अपने बहिनी के बियाह करबा का हमसे? कहो चोरऊ। हाँ। जब तोहरे औकात नाई रही धनतेरस पे बर्तन खरीदे के, तो धनतेरस के दिन का करे चोरी करे लागे हा तू? अच्छा, तू हमका ई बतावा, उन्ने के बताएस कि अपने दुआरे ले आके आई है? हमहिन बताए है। बड़की तू जानकार बनत हू, बहुत दिमागदार बनत हू। अरे, उन्हन के बर्तन चोरी भवा रहन, उन्हन हमसे पूछे ही लागेन कि कबहिनी देखू हू का, हमके हमार मनसेधू आज बर्तन लइके आन, उ यूज किए हुए बर्तन रहा ना, कहीं चला देखावा, देखावा तो अपन पहचान लेत गइन। देश के घर घोड़नी तू ही ना हो, ठीक बा, घर के विकास ना हो पाए। अच्छा, चोरी के घर के विकास करबा? और का, हम लेके आए रहे, कत्तो से लाए रहे। अरे, जिंदगी में इस कभो कामयाब ना होई बउबे का जान ला, बल्कि कम खा, लेकिन केहू के चोरी जिन करा, तब संतुष्ट और खुश रहबा। ठीक? पैसा कौड़ी ना रहत, कहाँ से लेके आऊब? हाँ, तो जिन लेके आई होता के कारण तो चोरी करे के, आज चोरी करे है, साल भर चोरी न करबा तू। आ, डंडत कहे रहू, कहू जा लेके आवा, लेके आवा। डंडत कहे रहू। हाँ, तो हम कहे रहे, मान ला तोरे पास पैसा वैसा ना रहन बर्तन के, एक ही झड़ुए ले आई होते। देखा, गरीब आदमी, मेरे पैसा वैसा बा नहीं, अब की बार ना धनतेरस, दिवाली कुछ ना मने। जा घरे। तू भिखमंगा बन जा ना, रोडे पे जाए कटोरा लेके भीख मांगा। आ दिवाली के दिन ना नलका चला लू, ताजा पानी एक गिलास तू पी लू, एक गिलास हम पी के सो जावा जाए। तू पिया चाहे उफर परे, हम दिवाली के दिन नैहरे चली जाब अपने। हाँ, जा। हाँ, हुईं नैहरे जाए के मौज मारा। नहीं अपन उफर परे।